बांध, तो बांध, बांध, ते मियाँ बांध। रुक जा, सुन, बांध। का बताई, चलत है। तो इतना गर्मी होत है कि का बताई। हाँ, जून बीत के जुलाई लागे वाला है, लेकिन अबही गर्मी कम नाहीं भा। अब बरसात होए तो नउवे नाहीं लेत है। हमें लागत है कि अबकी मानसूनवे ना आई। हमें लागत है कौनो पानी वानी तो नाहीं गाड़े ही हमरे इलाकों में, बरसते ना है। यार वार तो बरस के चला गवा। हो सकत है भैया, आजकल के मेहररुआ बड़ी छछंदी होत ही, गाड़ दिन ये पानी वानी कहूँ। ई तो सढ़ुआइन का सुबह सुबह फोन करत ही हो। हेलो, हाँ सढ़ुआइन, का हाल है? बढ़िया है हमरो, अपन बताओ। हाँ? नाहीं भाई, सुए के उठे ना, दतुइन करत रहे। अबहीं कहाँ चाह पानी पियन? जनते हो कि इनके 8 बजे सुए के उठत नहीं रहती, हम 12 बजे तक मोबाइल चलावत ही। तब बोल दियो तो कहीं हमें ले चलो नैहरे के आओ। हाँ। ना, हम आए ना पाइब, काहे से कि हमें जाए के मेड़ बान्हे धाने के, बैठावे लायक होइ गया है। तो आज बान्ह वान्ह ली, दू चार दिन बाद ही सोचब तब अइबे। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है, हाँ। हाँ, टाइमे मिली तो हम अइबे, घूम जाबे। ठीक है, ठीक है। ए छोटुआ, छोटुआ, छोटुआ रे, छोटुआ। तब है गोहराई रे, तोरा सुनाई नहीं परत है। उठ, जा फरुआ लेके आओ, हे ला मोबाइल, चल। सुबह उठ के बस मोबाइलिया में भिड़ जाए, जुड़ता है, दिमाग खराब कर दिया था। ले मोबाइल तू चलाओ तो बताई, हर महीने में 199, 299 के रिचार्ज भरवाई थे, सारा दिन बैठ के फ्री फायर खेलत है। हाँ, काम करे कह दियो तो देखा तो घास लेके आओ, ऐसा धरा है कि बलबो नहीं की। बोले हमारे गर्ज बाटे, सब बाल्टी वाल्टी हर बार धरे है। मामा खिया जाए के बर्बाद हो गए, कहन कि ना जा मामा खिया, गवा 2 साल रहा, और हुआँ सब बर्बाद हो गए, दुल्हन में दुल्हन खराब हो गई। देखा था, कहे ना कि जा फरुहा ले आओ, गवा है घरे में घुसर गवा, भाई दिखाई नहीं पड़ा। ले पकड़ा फरुहा। अते घर में जाती तो हुआँ का करे लागत ही रे? कुछु नाहीं करत रहन, पानी आनी पिए लागे रहन, और का? सुबह सुबह ढोकासा हो जात हो। तब चाहवे नहीं बनावे। और खनवा? अबही बर्तन माजत हिन। हे भगवान, का करत ही रतिया भर? पता नाहीं का करत, मोबाइल कोचत हिन रतिया भर 12-1 बजे तक। और तू कम बाटे, तू नहीं मोबाइल चलावत हो? तोहरे महतारी पूत मिलके हमें बर्बाद कर देबो। हर महीना में 299 तोहरे में रिचार्ज भराई, 299 में उनके में, और करे के 1 रुपया काम नहीं। आज के बाद मोबाइल ना चलायो। और हमरे पैसा ना है। हो देखो, अभी कहते मोबाइल नहीं चला, फिर मोबाइल मांगत हो। पढ़े लिख लियो सार, IAS YAS बनो, हमरे खातिर अनपढ़ गवार रहबो। मूड़ का हिलावत ही रे? तब का करी? 28 तारीख के बाद में स्कूल खुलत है, एक्को दिन अगर नागा भवा मोबाइल हाथ में, एक्को दिन ना जा, टेंशन ना लियो। अब मोबाइल अगर हाथ में आई गए तो समझ लो, ये फरुआ से मार मुड़ौड़ा तोहार फाट गई। चूतिया ससुर नहीं के। खनवा बना कि नहीं रे? अबही कही तो है बर्तन माजत। जा, मैं पानी भर के लेके आओ। हम ना जाब, हम जाए मैच खेले बगे, हम कुल बलाई नहीं। तो सारी हम ऐसे वही खेलबो, जाओ पानी भर लाओ, जाओ तुम मारो, हमसे ना मतलब है। और खर्चा पानी हमसे ना मांगो, जाओ पानी भर के लेके आओ। जा तो भर लाओ, खर्चा ना दियो। भाग, भाग चूतिया नहीं के, ससुर नहीं के, जा है, जा सारे भूजे बाटे हमें। जिए न देहे सारे, जिए न देहे, हमें कहीं से जिए न देहे। दलिद्र सारे न जाने कौने नक्षत्र में पैदा होइ गए रहे, सारे खाए लिए थे हमें। कच्चा भय है जो यार, ये हमरा कहते घरा दुआरा छोड़ के चला जाए परदेस, और अइबे ही न करी जिंदगी में, सारे मरे भूखन मना कहीं करिहें तो खाबे करिहें। अरे भंगारी। का हो काका? तू ही हो? काहे देखात ना है का? नाही हो, वह दे वो अखिया लाल वाला एक बाजी चला नाही रहा। Eye flu. हाँ, तो वही में तनी भर दिक्कत होइ गया रहा भैया। बैठो। बैठाओ ना काका, हमें देर होत रहा, हम बैठो मर्दे। का बताओ? ये कहाँ बरबराते जात हो? अरे लड़के सारे जो भूजे हो। या काम नहीं सुनत है, दमड़ी काम नहीं करत है, ना करत है, ना करे दियत है। जैसे कौनो काम करे सोचो। सही कहो। जैसे कौनो काम करे सोचो काका, जैसे सारे ना कहूँ झगड़ा कैले हैं, कहूँ कुछ कैले हैं, दिमाग खराब होई मियाँ। का करबो, अब जिम्मेदारी जब मूड़े पे है तो ई कहाँ जात हो फरुहा उरुहा लिहे? अरे अब जात रहन काका, वो बेड़ो तैयार होइ गवा है ना, तो हम सोच रहे हैं मेढ़िया बांध दी, नहीं फिर वहाँ बरसात वरसात होए लागी तो बांध ना मिली ना, बहुत दिक्कत हुई। नहीं, नहीं, सही। तो ई कौने जगह बांध है, कौने चेकअप जात हो? वाह, वही डड़वा पे ही है। अच्छा, वो खदरुआ के खेतवा के बगलिया बा? हाँ, खदरुआ खेतवा के बगलिया बा। अच्छा, तो काका चलित है हम। अरे सुनो, चाय वाय पी लियो। नाही, चाय ना पियाओ, हम अब दतुन कुल्ला कइ के आए हैं, तो हरामजादी अभी तक खाना नहीं बनाई थी। वो हम जानी थे, इसीलिए तो हम होटल में पाई थे चाय पिए। भैया, घर घर के कहानी है, का करबो? तब वही बात है काका, सही बहुत जो कच्चा भय हमार। देखो, सुबेरवे निकरि आई थे। हाँ। अबहीं बैठब 11 बजे तक, यहीं अपन होई राम रमौझा थोड़ी देर, ओकरे बाद तब जाबे, खाना बना रही, बस खाई पी के वो ले जाई। अरे तो लड़कवे तहार सऊदी हैं, चार पैसा कमा के दिया था, तो तुका कवन दिक्कत है? का कीन जाए, कौने दिन रात खातिर मर मिटा गए है इतना। और हमरे भाई छोटवार हैं, एक मिला है तो सारू हरदम मोबाइल में घुसरा रहत है। सही कहो। कच्चा के आए जू। तब पी लेते हो चाहवा? ना काका, चाहवा ना पियाओ, हम चलित बाटे मेढ़िया बांध दी। आज कुछ बदरो किहा, हो सकत है सजवा बने पानी वानी बरस दिए तो मजबूत हो जाए मेढ़िया। हाँ, हवैया ठंड चलत है, लागत है कुछ। हाँ। अच्छा, तब चलो आए। आप चली थे काका, वही डड़ो जाई थे बान्हे। ठीक है, ठीक है, चलो। अब वहीं जाई तो कम से कम 2 घंटा लागी। चलो, ठीक है तब। हाँ, अब चली थे काका, तब ठीक है, तब लौटो ऐसी, तब अगर रहब तो मिल लिहो। अब हम कब लौटी, कोनो पता ना है काका। चलो, ठीक है। ठीक है, जय राम। जय राम। यार, हमरे होते हुए गांव में शांति, ई कहाँ सोच सकत है? ई बात कुछ हमरे हजम भवा नहीं। चलो, मौका बढ़िया है, या टॉपिक तो मिल गवा बढ़िया, दुई भाई में झगड़ा करावे वाला। ई डंडवा का है तुमको? चली खदेरुआ के लगे पहिले, देखी ओकर का माहौल है, कुछ लगावे के परी बढ़िया दिमाग। का बताई, एक तो ई गांठ इतना दिक्कत किहा है, लेकिन अब आदत मजबूर किहा है हमार, का बताई। खदेरू, ओ खदेरू, खदेरू हो, हो? कवन सार घरा में हमरे घुसरा जात है? का यहाँ मंगता फकीर घताई के सही से ना सुख से घास ना काटे दियत हो? अरे बच्चा, हमरेन चश्मा लाग है कि तोहरो लाग गवा, हम लालटेन होई। अरे काका, जय राम। जय राम बच्चा। अरे बड़ा खुश देखात हो, का बात है? अब खुश काहे ना रही, जान ले बियवा तैयार होइ गए, बैठा तैयारी बनाई थे। बस यही तो तनी भर बिगाड़ दिहो कमवा नहीं। मने ई का? अब यह तो जान नहीं पौतो तोहरे सब। तोहार पटीदरवा भंगरिया। का होई गए भंगरिया? हमारो के बांट गए तब अब कवन रिश्ता रही गए उसे सारे के नाव ना लिया करो हमरे सामने। यही तो कही थे, तोरे सब हो वही मेर के। अरे डंडवा वाले पे यहाँ गवा है मेड़ बान्हे। अरे तो बान्हे तो कौन दिक्कत है, मेड़ न बान्ही तो कौन मेड़ के धान बैठावा जाई? भाई अब ना बौरहा, तब की एक बित्ता घुसका के बान्ही सरा मेड़िया। हाँ काका, ई तो बात सही है, तुहिं लइ गए ना बताओ रहा कि मेड़िया यहीं से ना यहीं से। दौरा दौरा कि काका चलो फैसला कराओ। बात सही है। अब आज तुझसे पहले गवा है फिर बान्हे। हाँ, हाँ। अब सोच लो, दिमाग तुहीं लगाओ कि तब की एक बित्ता बढ़ाई रहा, अब की दिया फुट बढ़ाई। अरे काका! अब वह तो कही थे, जब नाई जान पौतो तो का गाँव में का होत है, हमसे पूछा करो, हम सब जानी थे। बतायो तो ठीक हो, हमहू जाइत ही लागे मेड़ बान्ही थे। हम बैठा होटल चाय पियत रहे। हाँ। तो जात रहा तो ऐसे पूछ बैठे। तो इत्तेफाक से कहो बरबराते जात रहा, कोनो शायद मेहरारू वहरारू झगड़ा भई रहा हुई। तो बतावे ला कि काका डंडवा जाई थे मेड़ बान्हे, तो हम कहें कि बताओ तब की एक बित्तवा बढ़ाई रहत कि कहूँ खजुरवा के ज्यादा ना बान्ह लिए। तो ओके सदिया नाई होत रहा ना, तो बांग्लादेश से लावा है, इससे दिक्कत होइगा, तो रोज किच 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 होत है। अरे होई, छोड़ो, तू अपने जमीनी के ध्यान दियो। तो हमहू जाई थे मेड़ बान्ही थे, एका मने हमसे वहीं आगे अगर जइहे का, पहले मेड़िया हमहू बान्हब। अरे तो पहले न बन्हबा, वो आधा बान्ह चुका होई, ओका 1 घंटा होइगा गए। तो हमहू जाई थे ना, फरुआ ले लिया और का। हाँ तो जाओ, अब देखो तनको तीन पाँच करी है ना। हाँ, हाँ। तो अपन वहीं देख लिहो, समझ लिहो कायदे के। समझ लियो काका, लेकिन साथ छोड़ेउ ना हमार। हम हन ना, काहे परेशान हो तू? ठीक, ठीक। तो हम चलित है। चलो, चलो। काका तो बताए नहीं यार, लेकिन पहले देख आई। सही बान्हत है कि झूठै कहत है, काहे से आजकल लगौआ बझौआ ज्यादा होए लाग है। ट्रैक्टर वाले से कहना कि खेतवा जोत दिहो, उ तो पूरा मेड़िए भहराई दीस। अब एम्मा कौनो नौवे निशान नाहीं, कहाँ से बांध दी हम? कहाँ रहा मेड़िया पुरनका? अच्छा हाँ, हमें लागत है खुटवा सोझैये से रहा। तो ऐसे दी थे बांध, और जौन होई जौन देख लीजिए और का। सही से जोते ना है, रहि के जोताई तो बढ़िया जोतत। अब केहू देखिस नाहीं खेते में, यार और कुदाए कुदाए जोत दिस। अब पैसा तो 10 रुपया कम दे लागत, कहे नाहीं बाबू, तेलवा बहुत महंगा होइ गवा है, बड़ा घाटा लागत है। यह देखो भंगारी बान्हत है, काका सही कहत रहे। रुक जाओ भैया, तरवा बचाए के निकरे दियो। हे भंगरिया, ए, ए, साले हमसे बगैर पूछे कैसे मेड़िया बान्हे लेत ही रे? तो का तोहरे में बान्हत बाटे? तब केकरे में बान्हत हो? ज्यादा गरमाओ ना, का बताई दीत है। जब जोतवायो खेत तो ट्रैक्टरवा से ना काहे मेड़िया पूरा भरवाई दियो? अरे हम नाहीं भरवाए ना भैया, रतिया में कहिस कि 8 बजे जोत देब, हम चला गए ना उतरौला। उतरौला चला गए रहा, हम बलरामपुर चला गए, तो एकर मतलब तू मेड़ भरवाए के अपने ज्यादा बांध लेबो? भैया हमार मकसद ही ना है बेईमानी करे के, यहाँ उ जोत दिस तो का करी यार? तहार यह मकसद रहा बेईमानी करे वाला, तब्बे मेड़िया एकदम कटवाई दिहो। का बताई यार, तोहरे हरदम सक्के रहत कि हम बेईमानी करित बाटे। सक्के रहत है, आओ देखाओ कहाँ तू बांधे हो। आओ देखाई थे, हम कौनो झूठ बोले थे। पहले यह पुरनका मेड़िया यहीं से रहा। पेड़ ओड़ बैठाए रहे, पुरनका मेड़िया यहीं से रहा। पेड़ नहीं रहा, खुटवा गाड़ा रहा, वही से अंजाद है, ये ठो ईटा गाड़ा है। कहाँ ईटा गाड़ा है? बड़का नेता बना हो। तू मनता ही ना हो। हम ना मानब भैया, यस मेड़ वेड़ ना बांध जाई। तब कैसे बांध जाई? चार आदमी बुलाओ तब मेड़ बांध जाई। अरे जा, हमार बिया तैयार है, हमें धान बैठावे देर होता है। तो वो सब हम ना जानी थे, तहार बिया चाहे उछिंद हो जाए, चाहे जर जाए, हम का करियो? तू पहले से 2 बीघा हमार बेईमानी किया हो, ऊपर से नहीं हमें धनो नहीं बैठावे दिए हो का? कहाँ बेईमानी किहा? अरे अब रहाई दो, गाड़ा बात ना खोदो, ठीक है? गाड़ा बात। जाओ अपन काम करो। ससुरारी के धन पाए तो ओम्मा तू हिस्सा ले पाओ, वही तू बीघा बतावत हो। अरे जा यार, तो बकवास ना कर। मान जाओ, मान जाओ, एका फरुआ छोड़ो। का यार दिमाग अरे, चलते है? हियाँ लाओ, हियाँ लाओ। ई तो फरुआ हमार हुए हो। कहाँ पाई गयो तू? अरे हम अपने लड़कों से कहना कि जा मांग लाओ, गवा हुई, केहू खेत मांग के लेके आवा हुई। केहू खेत नाहीं, हमार फरुआ हुए। तोहर में नाव लिखा है? नाव काहे ना लिखा है? पसवा सवा देखो। अरे तोहरे खेत हम पानी नहीं छुई थे तो फरुआ छुबे? तो बुलाए पूछ लिया यार, नौटंकी क्या फोन लगा ही बात पे यहाँ। पानी नहीं पियत हैं। हेलो, अरे फरुआ केकरे खेत लाए रही रे? अच्छा ठीक। का भवा, का ना बताओ ई केकरे खेत लाए रहा? तोहरे हुए भैया। अच्छा लाओ बांध ली फिर ले लियो। ये सब काम ना है। अब भाई चार आदमी यही है, या केहू बुलाए लियो, बढ़िया आदमी कहीं है। अरे बढ़िया आदमी का होगा, पुराने मनई जान पे है, कहाँ ईटा गाड़ा रहा, कहाँ का रहा। तो पुराने मनई बुलाए लियो भैया। तो अपने गाँव क्या पुरनिया है? अब सबसे पुरान हमरे देखत में यहाँ तो नहीं लालटेन काका है, उन्हें बुलाए लियो। अरे अब जाबे हुआँ बुलावे तो फिर हम पूरा बांध हो, हमें कलिए बैठावे का भैया। वो सब हम ना जान भैया, जब तक केहू अइहे ना वरिष्ठ आदमी, बूढ़ बुजुर्ग, तब तक हम बांधे ना देब मेड़। तू ऐसा पार साल कर कच कह रहे हो ना, धान बोए देव रहा। अब दुई थोपी तोका लगाई बगैर तू का बांधे का इज्जत से, तो जा बुलाए लाओ। तो हमार कौन कर छे बुलाओ, जा तू बुलाए लेके आओ ना। हम ना बुलाए, जब तू बुलाए के लाओ, हम ही बैठी थे, जाओ। जाओ, हम जाए फालतू ना, दिमाग फरुआ खराब लिया। करो तू हमार। फरुआ हम लिया, जाओ, जाओ बुलाए के लाओ, जाओ। फरुआ लाओ तो बताई, ज्यादा नेता ना बनो ना। का होते, दिमाग ना खराब कर। फोड़ आ रहा तुमका। तू सार केकरे चढ़ाए, चढ़ाए हमें पता है। अरे हम क्यों चढ़ाए नहीं चढ़ाए, जा भाग, जा बुलाए के लाओ। सारे, जब हमें कुछ बोआ बैठा कोई तभी सारा करकच करी। भाग जाओ सामने, पे लतियावे लागत चप्पल। ना गयो भाई, भाग के मारा, फूट जाबो। निकल यहाँ से, निकल। जा बुलाए के लाओ, जा। रुको सार, बुलाए ले का इतना हाँ, तो जाओ, हम ही बैठे हैं, कौन डराई तुमको? सारे के हरदम मन में बेईमानियां रहत बाटे। ये पावत हमार पूरा पाँचों बीघा वो लिखाई दे। वही सार तू भाग के ना गया, पिटबे करब तुमका। पता नाहीं सार कहाँ रहि गए, आधा घंटा होइ गए, भूखो लाग गए यार। हैं, चली खाई पी I, जवन होई तवन देखा जाई। अरे दादा, बचाए के निकरे के परी हो। यहो दिन देखे के परत है, पतोहन के राजे में यहाँ देखो, दौड़ दौड़ बजारे जाओ, दूध लाओ। मान गए, मान गए, नाहीं तो पक्का मार दिए, बसुला उसुला इनका फूट जात, मुड़ा उड़ा कट जात एकदम। का हो बाबा? अरे कहाँ जात हो? बस वही कमोस गए ना खेतवा में यहाँ। मान गए, नाहीं तो ये फरुआ देखत हो ना काका, ऐसे मारी तो ऐसे भच्च से मुड़वा कट के गिर जात। अरे तो का भवा? मेढ़िया सार बान्हे लियत रहा हो, 10 फुट बान्ह ले हमरे में यहाँ। देखो सही कहन रहा ना, तब ई बताओ रोक्यो कि नाहीं रोक्यो? रोक्यन, पहुँचते जवन झापड़ मारन कि भाग लीन तुरंत। ठीक किहो, यही लायक वह है। तो तुहें बान्हे के चाही तो तू घरे का करे जात हो? अरे भूख लाग गए, हम कहन ना कि चार आदमी जाओ बुलाए लाओ, और फिर से मेढ़ा अपन बाँट लियो सही से। अरे वहाँ चार मनई कौन काम है तोहार, जहाँ है एक आध फुट यहाँ बाहर कह के बान्ह लियो, वो का करे लायक है तोहार, हम नहीं जान पाई। वही तो सार सिंगल पसली है, कुछ ना कइ पइहैं हमार। तब अब देखो घरे मेहमान आवे वाले हैं, अब हम वहाँ गए रहा बजारी दूध लावे। अब देखो बान्हो तो जौन होई जौन हम देख लेबे हो, परेशान ना हो। तो बांध दे, झगड़ा लड़ाई ना सार करे हो। आखिर में हम ही बोलइहैं, हम जानी थे। हाँ, वो तो बात सही है। हम ही बतावे के है ना, तो तू जाओ बान्हो यार। हमहू कहेन ना कि जाओ काका के बुलाए लाओ, हमरे लग से रहे हो तू। वो तो हम हईन हन तोहरे लग से भैया, काहे परेशान हो? जाओ तू बान्हो, बताई खाओ वाओ बादी में यार। सही कहो। हो तो भूल ही जात रहन यार कि उ सार बेईमानी के हमरे में ज्यादा बान्हे है। काका कहो दिमाग बताए दिन कि जाओ तू बान्हो, और जब काका हमरे लंग से हइये है तो कौनो चीज के डर है हो? नहीं बोलइहैं, ये सार जौन बान्हे है पहले का हम भराई दी। हैं, बगैर पूछे सार मेढ़ बान्ह ले। इनहीं पास दिमाग है, बानर खत मुँह लिहा है और दिमाग सबसे ज्यादा लगावत है। कहाँ से बान्ही? 2-4 फुट इतना बान्हा। देखी तो का कइले हैं ये हमार। आओ, आओ, अब देखित है कि तो आर हुए कि तो पार हुए। सारे बताओ, मेढ़ नाई बान्हे दी सार। तू फिर मोबाइल चलावत हो, और सारे नहीं है। अरे सार, भूखन मर जाबो, भूखन तू। का भाई? मरे दियो हमें, तू ना कटोरा लेकर भीख मांगे तो कहो। काहे मर जाबो तो? तो का हम अमर होई कान बात है? जब देखो जब सारी मोबाइल चलावत रहता, फिर वो केकरे खेल लेके आए रहे रे? बतान तो रहा फोनवा में है कि खदियरू काका है लेके आए रहे। तो का करे ओकरा खेल लेके आए रहे? उनसे मांग के ना लाए रहे, बहरा धर रहा उठाए लाए। जब तू जानत कि ओकरे खेत हमार नेवता हकारी नाई रहता तो तू ओकर फरुआ का करके रहे उठावे? उठाए लाए ना, धरा रहा वहीं तब। और गाँव में मनई नाई रहे क्यों? उनके खेत नहीं मांग पाओ रहे हो, महतो खेत चला जातो मांग लो तो। उनके यहाँ गए रहे तो कहेन उखरा है बेटवा। उखरा है, उखरा है। चूतिया से सुन नहीं के। जा भागे से। हेला मोबाइल। कच्चा क्या है, उ सार खदरुआ हुआ मेढ़ नहीं बांधे दीस, सार और जो कचुआए है। जब होते जब मोबाइल में सार घुस रहा था, पता नहीं कब मोबाइल में देखा था, देखा तो कमन लॉक लगा है कि जगह कुछ समझिए में नहीं आवत है। बताओ कवन लॉक लगाए हैं कुल मोबाइल में कि लॉकवे नहीं जान मिले, सब कोनो काम लग जाए फोन मिलावे के यहाँ तो पता नहीं कि लॉकवे के यहाँ का। छोटुआ रे, छोटुआ। का भाई? कहाँ के सारे मारे लागत ही रे? का भाई? जब पानी ले आओ जगह में यहाँ पिए गए हैं। ठीक है। दिमाग खराब करे है सार। अरे काका, का हो? अरे प्यास लाग रहा तो हम सोचन पानी वानी पी ली। आओ, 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 तोहरे घरा जात रहे ना हम। आओ बताइए भैया, पतुआ लोग दौड़ाए दिन बजारे। का करे? कहिन मेहमान आवत हैं, चला जाओ दूध ले आओ बप्पा। अच्छा। ये पकड़ो पनिया। अब भाग इसे भाग, हले मोबाइल ले जा, चार्जिंग पे लगा दे, चार्ज ना है। बैठो काका। और बताओ। और सब बढ़िया है। पी लो काका पनिया। बहुत तेज प्यास लाग है, तो घाम इतना तेज होत है भैया। घाम कहाँ गयो रहा? बजारे गए रहा भैया दूध लावे। बताओ पटीदरवा मेढ़ नाई बांधे दीस काका। रुक जाओ, पनिया पी ली बच्चा, तब बताई था। अब बताओ कहानी पूरा का भवा? काका सुबेरवा जब मिले रहा होटलवा पे यहाँ, हाँ। तब तुझसे काव कहना कि जाई थे मेढ़ बांधे। हाँ, तो कहो रहा तो हम तो जनते रहन कि तू बांधे गयो है। तब जब गए मेढ़िया बांधे, तब ओका खदरुआ सारे पता नहीं किसे पता चल गया कि हम मेढ़ गए बांधे। वो गवा हुआ झल्लाई गवा। बनही नहीं दी सब में मेढ़िया। अरे देखो, जेकर खेत बारी होए, वो तो अपन ध्यान राखत है ना कि कब के काव करत है। वो तो बात सही है, लेकिन हम उनके थोड़ो बान्हत रहेन, हम अपने में बान्हत रहेन, एक बित्ता कमे हम अपने बान्हेन है। सही? हाँ। तब काहे नहीं बान्हे दिए? नहीं बान्हे दिन, फरवा छोल नहीं ना, ओकरे बाद में हमें चप्पल भाग मारी नहीं, कहत अबकी बनबो तो जौन होई नहीं, जौन बनाई देबे तहार। तो ई बताओ, हम तोहरे साथे शुरू से हन, तुहे मारे के चाही दौड़ाए के, और जहाँ से बान्हत हो, वहीं से बान्हो तू। अरे काका, कहाँ से मार दियो? बहुत मोट मनई है, कहूँ अकेले खेतों में मार दे फरुआ रुआ से तब। भैया, वो कहानियाँ भूल गयो कि मोट देख के भाग्यो ना, पातर देख के लपक्यो ना। वो तो बतिया तहार सही है काका, लेकिन हम डराए गए थोड़ा ना। सही है बतिया, तू जाओ बान्हो, टेंशन ना लियो। तो फिर मारे वारे तब? मारी तब हम हन नाई, जहाँ तोहार है उसे एक बित्ता दबाइन के बान्हो, सारे निपटावे के तो हमार काम, हम निपटाए दिए। हाँ। ज्यादा तो इहे दौड़ के हमरन लगा। तो एक काम करी, हम जाई थे फिर से बान्ही थे मेढ़िया। तब फिर से जाओ ना, ही लागे उठाओ फरुआ, जाओ जुरते। काहे से काका मजूर हम चार पांच गांव में हेरन, मिलत नाहीं रे, बहुत मुश्किल पे पांच मिला मिले, वो कह रहे कल ही अगर टाइम है तो बैठेबे, ना तो फिर अपना बैठाई लो, फिर मजूरवे नहीं मिला। ना तो बच्चा बैठवाई लो, उन्हीं मजूरों से हमहू काम है, हमहू अपन बैठवाइब ना। हाँ, तब काका, तब एक काम करी, हम जाए के बान्ही थे मेड़वा, और कौनो बात हुई तो हम तुझसे बताई थे। अरे 50 चक्कर वह बतिया हम नाई कही थे भैया, जाओ बान्हो, और जौन हुई जौन हम देख लेबे, तो परेशान ना हो। तब ठीक है, और का? अरे तोहार बप्पा हमार बहुत बढ़िया मित्र रहे, तो अब दयु नाई चाहिन तो ओकर का कीन जाए, लेकिन अब वही हम बैठा हन। अब काका तोहरे ऊपर तो हमें विश्वास है, हमें पटीदार के ऊपर बिल्कुल नहीं विश्वास है, क्योंकि ये सारे इतना जलत बाटे ना। बताओ, हम मोटरसाइकिल दीपावली में निकाल के लेके आए रहे हैं। हाँ, हाँ। सारे इलाका अगर हम मतलब बतवान है कि सब दुई नंबर का पैसा हुए, बताओ। अब वो नाई चाहत है ना कि तोहरो नाव कुछ हुए। हाँ। तब जानते हो पटीदार सबके खिया कैसे होत है। चली थे बच्चा, नहीं हो सका था मेहमान। जाओ, ये थोड़ा घसिया बाल्टी तब जाइए। ठीक है, जल्दी करो, नहीं वो बांध लिए, पता नहीं। आप जाइए थे, जाइए थे। ठीक। दिमाग खराब करी है सारी खदरुआ। ए हैदर बाबू। का भाई? अरे तुम्हें चला चल तो हमरे खेतवा हो। का करे? अरे उ सार खदरुआ मेढ़िया नहीं बान्हे देत है यार, रहना गना मारे दौरा रहा हमें। भैया हम मेढ़ी के चक्कर में ई कुल ना करे, जब हम बहुत मारा जाए थे ना, अभी परसों यहाँ गए ना। हाँ। अरे दो चार आदमी भिड़ के मारी नहीं यार, एक जन के तरफदारी कर जन, हम ना जा पाई। तरफदारी तू का नहीं करे है। तब का करे है? तू का सिर्फ हमरे सथवा खड़ा रहे, ओकर लागे कि ये दुई मिला है पे कुछ बोले तो मरी है दोनों मिला लपटियाई के। तो वो कहूँ चार मिलक बलाए हुए तब? अरे वो केहू नहीं बलाए, ओकरे गौवा भरे में ओसे बिगाड़ है सारे से नहीं। यार हमें डर लागत है। अरे तू काहे टेंशन लेता हो? हमरे सथवा सिर्फ खड़ा रहे, तू कुछ बोले ना, ना तू उनके वाली करे ना हमार वाली करे, सिर्फ तू ऐसे खड़ा रहे पुतला घटी बस। ठीक। ओकर लागे कि ये दुई मिला बाटे, कुछ उल्टा सीधा बोले तो मरी है कुल सारी। चलो देख ले, कुदरिया लिया है ना? हाँ, कुदरिया। चलो, झगड़ा। ज्यादा तीन पाँच के तो मार वलार के बाद। चलो। चलो, तू खाली सथवा रहो बस। हाँ। भैया, हमें डर लागत, हम जाए। अरे सुन बे यार हैदर। यार, डर लागत, कहूँ मारे ना लागे। क्या मारी यार, तू डरात होत ना? खदरुआ। खदरुआ कैसी, कैसी यार, तू काहे डरात होत ना? यार देखो तो सार हमर वो के ना अपना बानत बाटे। ए, ए खदरुआ, रुक सारे निकल। इज्जत से बोलो सार, बड़ा हम तुमसे। बड़ा तो का करी, तहार आरती उतारी? जब तू हमें रोक धरे के मेढ़िया ना बान्हो, तो तू काहे बान्हत हो मेढ़िया? तो हम अपने में बान्ही थे ना। तो तू अपने में काहे बान्हत हो? हमें तो बहुत ताव से मार के भगाई दियो रहा। तो अपने में तो हम बान्ह सके थे भैया। तो हमहू तो अपने बान्ह रहे, तोहरे बान्ह रहन। जा वैसे गरमाओ। धर फरुआ, धर। छोड़ा यार, कही थे। छोड़ो ना है। अब कि दुई मिला काट बहाई दे तहार दहिया। इन्ने, इन्ने पना रुकलाए हो। हम कुछ ना करबे, ये नहीं जौन करिए, करिए। देखियो। फरुआ धरो। हाँ, तो धरी थे ना। धरो फरुआ कही थे। कौन मेर करे, कौन मेर कहते पौरा, इसके करे चढ़ाई चढ़ाई। तई के करे चढ़ाई चढ़ाई। जब तू हमें रुआ जोरा के ना बांधे तो तू काहे बांधे, का हमें पहले बताओ। तो भैया हम अपने में बांधे थे, तू हमरे में बांधत रहे हो। तो ठीक है, हम हो यार बांधी था अपने में यहाँ। कहाँ वैसे बांधत हो अपने में? कहाँ ऐसे हम अपने में बांधी थे ना। तो या हियस बांधो ना, हियस बांधो, तू हियस बांधो। अब ये का करे लेके आए? बांध नचावे लाए हो? तू आपन बांधो, हम आपन बांधी। अब ज्यादा बुराई होई जाई भैया। ए, सुन बा, रुक जा। काहे खोदत थिस रे, काहे खोदत थिस? बांध, ते बांध, बांध, ते मियाँ बांध। रुक जा, सुन बांध। भाई, भाई, फोड़ आ रहा तू का बे? तो फोड़ आ रहा बे, चूतिया साले। पहले इधर आओ साले, हियाँ आओ। साले, जब तू का हम कहे ना कि लालटेन काका के बुलाए के लाओ, फैसला कइ दिए, तब काहे नहीं बुलाए के लाइस रे? पैसा अपन नहीं आए, काट दे भैंस ना फरुआ से। अरे, हमें काहे मारत हो? ओका छोड़ दे, ओका बताई दी। समझ में आवा? इतना, इतना हरामपन करबो तोहरे। जा बुलाए के लाओ, जा। जा रे, लालटेन काका को बैठा लिखा मोटरसाइकिल हम ना आए भाई यार, झूठे बलाए ला, हम इतना के ना मारा के ना, आजू मारा जा। अरे तू का क्या उंगली नहीं लगाई यार? बा मार दीन दू धक्का यार, उंगली ना लगाई है। तो तू नहीं मार पाओ रहा? कौन में मार दी हाथी से यार? दिमाग खराब करो। हाथी वाथी कहो ना, अरे यार, अरे रुका यार, दिमाग खराब किया हो। अच्छा, हम जाए थे लालटेन काका के बुला जा के। बैठा लेके आओ तू। हम तो कहते उन्हें बाइकिया दे दिया, अब चला। अरे भाई, नहीं चलाए पाते यार। तब बैठा ला यार। जा बैठा लेके आओ। आवे तो पर फैसला हो जाए का? हाँ, करवा ले फैसला, तो के डराई थे बे। चूतिया नहीं के। वो तो पता चली अब्बे। अपने आप का बहुत बड़ा तुर्रम खां समझत है। अब्बे जहाँ से बान्हत रहन, वहीं से निकरी मेढ़िया। जहाँ से हम बान्हत रहन, वहीं से निकसी मेढ़िया। यही निकरी, यहीं से। हाँ, तो देख लियो तू ना। हाँ, तो देखिए। एका कुल खो, तो बान्हे हो, तुम का खो। तो एका छोड़ो ना। अब्बे, अब्बे आई है तो तू बान्ह लियो अपने हिसाब से, जहाँ से बताई है। तो का कुल बराबर करो ना। तो कइ लिहो, पहले अब्बे बान्ह ही दियो का। जहाँ बताइए वैसे बान्ह लियो। चिल्लाओ ना, चिल्लाओ ना, समझ में आवा? तो भैया सबसे बुजुर्ग आदमी है, जहाँ कहिए वहीं का तुका माने के पड़ी ना। तो हम कब कह के नहीं मनबे ना? हाँ तो ठीक है। का तोहरे दोनों जने यार आपस में यहाँ रगड़ा फैलाए हो? काका आई गए। का बात? आओ, आओ काका, आओ, आराम से आओ। अरे रुका रहो, यही बताओ। आओ अंदर आई जाओ। हमरे तरफ ये हो। अरे रुको हो। हाँ। का बात है भंगारी? अब काका एक बात हमें बताओ, ये हमें रोक देन कि मेढ़ ना बान्हो। काहे हो, काहे रोक दिहो मेढ़िया बांधे से? अब काका काहे ना रोक दी? मने हमरे खेतवा में यहाँ 4-5 मीटर अंदर बांध लिया था, तब कौन मेर का ना रोकी? अच्छा काका, ऐसी ताको, ऐसी ताको, आओ बताई, आओ। ई वाला के बांधत रहा? ई वाला हम बांधत रहे, थोनी के हमारी निशान ना। और ये बांधत है, याद है, यहाँ बताओ, 5 फुट गैप करके बांधत है, ये हमरे खेते में 5 फुट दबाई लेत है, बताओ। तो ये हमरा हुआ काका, ऐसे तो बताओ, हम ना बांधे। रुका रहो, जब बंटवारा भय रहा तब हम रहे, हम बताए थे। दादा, जब बाबा का बंटवारा भय रहा तब रहे। ये रहे? हाँ। तो हम हो तो कहते कि बुजुर्ग तोहरे सब गलत किहो यार, मेढ़िया काहे खोदवाए डारे हो? यह दे बेईमानवा सार, हम बलरामपुर चला गए, हियाँ मेढ़िया जोतवाई अब फालतू दिमाग ना खराब करो, हम हो तो उतरौला गए ना यार। अब हम जाब चला, या तो लड़े लियो या तो हम कहो तो निवारण बेईमान काहे बनावत है हरदम? अरे चुप रहो, कहे दियो। बताओ, अच्छा बताओ। काका हो? का हो? ये कुछ निशान उशान ना है ईटा उटा के? अरे हम जाने थे, अब रुक जाओ, बताई थे तुम्हें। सुड़ सुड़वा हियरत हो काका, जौने काम करते बलान ओका करता ही ना है, पता ना है का गोभियाए हो। तो चुप रहो, हियरत हो ना। ईटा हियरत है। अरे काका, सुनो तो बताई, ओकरे चक्कर मा ना जाओ, तू ईटवा हियर के बताओ कहाँ रहा सरहदवा। एक तो तबीयत खराब है हमार, हम कोनो मेर चला आयन है, एक तो तोहरे चिल्लात हो यार इतना तेज। जब कही थे रुक जाओ, हम बताई थे, जहाँ बताओ जहाँ खोदी थे ना, जहाँ बताओ जहाँ खोदी थे। रुक जाओ 2 मिनट। हाँ। हमार मना कहा थे कि यह तो हुआ हो। तो वह तो मानत रहन, हम नहीं मानत है। अरे काका, काहे के यहाँ बेईमानी करवावत हो? वो बेईमानी करू है, वो सब में पाई जी है। नहीं, अंदाज लियो, देखो, यह हुआ आधो आध रहा। देखो, देखो, यही बान्हे थे हम, बगल हो बान्हे थे। ऐसा कैसे तू बान्हत हो यार काका, ध्यान करो, इटवा कहाँ गड़वाए रहे हो का, देखो। इटवा यहीं, या यहीं कहूँ है भैया, या यहीं। देखो, वही जगह जात है घूम घूम के यार। आई रे बाप, हियाँ आओ तू। भाई, तू का कहे रहा कि हम तोहरे लंग से हन ना? का कहनी काका ये हो? कहीं नहीं कि देखो मेढ़िया जौन है, जहाँ बताओ, जहाँ बांध ले। हाँ, तो ये जब बताओ तो यहीं खोदी थे। अरे रुका रहो, देख ले दियो यार, इटवा हमहू का अंदाज ले दो, बहुत दिन बीत गवा है, हमहू को उतना तो ऐसे कसियाए लियो ना गोड़वा से। अरे ऐसे कैसे कसियाए लेबो यार, केहू गोड़वा छोट बड़ा होत है। नाही तो का कहे, तो इटवा गाड़ी ना अपन गोड़वा से क्या नाप लियो। काका हो, जब बाबा दादा मान नापत रहा तब। यार भंगारी देखो, बात कुछ सही खदेरो कहत हैं। हाँ, तब मने। खदेरू बान्हो हो, तू ही बान्हो, हाँ, ठीक है काका, ठीक है। अरे ये का काका, तोहार दिमाग खराब हो, यहीं से काहे बनवावत है यार? यार, हम्मे लागत है तोहरे दू जने मनबो नाई, और हम एक ठू बताई थे तुम्हें सबका सलाह है, खदेरू रुक जाओ हो। पहले तो इटवा बताओ, हम खोदी थे, इटवा बताओ, कहाँ खोदी बताओ? यहीं खोदो, बिचवा में खोदो, यहीं खोदो। अब भाई यहीं इटवा निकसी देख लियो। हाँ, तो ठीक है, निकसी तो कौन दिक्कत है, खोदो। हम्मे लागत है गहिरे गाड़ा। गहिरे नाई गाड़ा है काका, यही इटवा है, तो भूला हो, कुछ याद करो, दिमाग अब जोर डालो। यही तो ना। अच्छा, हो काका। तू खोदो, तू खोदो यहीं। हाँ, हम खोदी थे, यही निकरी। या कुछ खन्न खन्न बाजे लाग है। हे भैया, सुनो, सुनो, सुनो। हाँ यार, ई देखात तो है ईंटवे का। यार, होए तो ईंटा, लेकिन ई गलत है यार। गलत है? एका बात हुआ, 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 हुआ। वो ना हुआ है। सुनो, एका यार, अभी ताजा गाड़ा हमें देखात है, तू यार कहूँ ना कहूँ बेईमानी करत हो खुद। अरे काका, ये कौन बात करत हो? हम बेईमानी करी था? अरे तो ई ताजा देखात है ईंटवा, देखो यह दे। हाय रे बाप, हम जनते ना आए रहन कि हमें तो ना लागत काका, ई रतिया के लावा है, गाड़ गवा है। हो सकत है, हमहू के लागत है कुछ बेईमानी तू हो करत है। हरामी, तू बेईमानी करे होई। सबसे बड़ा हरामी तो तू देखात हो। बान्हो भंगारी, तू बान्हो, ये हाँ, बान्हो। ये बान्हो। बान्हो। ये का करत हो? यार, जब तू कहो काका जहाँ कहे मान ले, जब वहीं से हम बाहर ही तब तक काहे मूड़ पिरात है? ए, सुनो। अरे यार काका, हमें तो कुछ दिक्कत देखात है। सुनो, हम बताई दी, देखो ना तू हमें को बिस्सा दे देबो, ना ये दे दे हैं। ऐसन करो, तोहरे दुइ जने चला जाओ, स्टे लगाई दो यार। अरे तो काका, साल भर भूखन मरब हो? अरे एक साल ऐसे रही, लेकिन ये रोज रोज के खइहें तो खतम होइ जाई। आय का पटवारी लेखपाल जब नाप दे हैं, हाँ। तब अपन बान्ह लिहो मेड़। तो धनवा हम कहाँ बोइब? हमार तो रसनो नहीं मिलत है, हमें इनका तो मिलतो है 10-12। अरे हमरे खेत ले लिहो, जे भूखन मरे लागे हो, काहे परेशान हो? लगाई दो स्टे। बंद करो। हम तो लगाई दियब। मान जाओ भंगारी। तू ही भूखन मर पाओ कि तो मान जाओ, यहीं से हम बान्ह ली, धरिया तू बैठाई लियो। नहीं, अभी कुल हटाओ। आज का हम हुआँ से मान ले, काल का फिर जबरदस्ती करो तो हुआँ से कब्जिया लियो हमार। नाही, बस इतना वही तो बतिया। देखो, ये हमें ताजा देखात है, कुछ ये बेईमानी अब देखो काका, इनके चार लड़के जवान हैं, अब भाई हमरे छोट छोट हैं, ये निबर पाए हैं, हमें हरदम हड़किया लेत हैं। नहीं, नहीं, सही है, तू स्टे लगाई दो। जाओ तो स्टे लगाई हाँ, दो। चलो ठीक है, अब स्टे लगवाई दी थे, बवाले खत्म हो। हाँ, लगाई दो, लगाई दो। हाँ। चली थे घरे। का भवा इधर? अबे मुँह फोड़ डारे रहा यार तू। सुनो, का हो? सुनो, सुनो तो भर। हम कहित है, ई जौन स्टेवा वाला बतायो है, एका लगाई तो हमरे तो घाटा है, काहे से ओकरे सारे 10-20 बीघा खेत और स्टेरा है, ससुररियो 2 बीघा पाए है। मर्दे ना लगइबो स्टेवा, तो देखो ई बेईमानी करत है। तो बेईमानी तो साफ साफ देखात है, बताओ तू कहो बान्हो, ऐसे हम जब बान्हे लागे तो कहते ना बान्हो। अरे यार, जब स्टे लगाई देबो, दुइ चार पेशी आई, हाँ। ओकरे बाद में यहाँ आए के लेखपाल पटवारी नाप दे हैं, अपन वहीं बान्ह लियो, झंझटे खतम होइ जाई। चलो अब काका, तहार सलाह जौन तू दियत हो, आज तक सही दियो है। तब मने हम केहू का यार अनभला चाहेन है। नहीं, ठीक करो। तो अब जाई था भैया, जौन होई जौन देखा जाई। अब जाई था काल उतरौला। हाँ, जाओ तू दरखास्त दे आओ एक ठौरी, और दरखास्त न दे आओ, सीधा स्टे मारी आओ। ठीक है, ठीक। ले जाओ काका, छोड़ आओ। हाँ। बैठो काका। हे बच्चा, रुक जाओ तनी भर, हम निपट आई। जाओ, जल्दी आयो लेकिन। लालटेन के होते धान बैठाए ले हैं ये सब है। ई नाई जनते कि हमरो नाम लालटेन है। बहुत पुरान हरामी हन हम। चलो बच्चा, चलो। बैठो। ये इतना जल्दी चला आए हो? अरे, अब जनते हो नाई, तनिके भर लाग रहा। कहीं बैठा है ना? हाँ, हाँ, बैठा।